चलित है बहिनी अबकी नइहरे, भौजी हमरे 5000 का साड़ी खरीदे रही अपने भतीजवा के बियाहवा मा, उहे सड़िया माँगब अबकी बड़की भौजी से। तौने हमरे देवरे के बियाह नुबुक जाए, हमें खरीदे के ना पड़े कि ये 5000 खर्चा करे जाए। हे मम्मी, चाचा के सदिया में हम का पहिरब? तहूँ कहि दिहे अबकी मामी से, हे मामी, हमें लहंगा दइ दियो। हे मम्मी, हमहूँ माँग लेब मामी से कोट पैंट। अरे, जब तहूँ माँग लेबे कोट पैंट, तो हमें को कपड़वे नाहीं खरीदे के पड़ी, होइ जाई पहिरे का सदिया मइहाँ। का करे पैसा फेंके जाब? चलत हो मामा के यहाँ, हमसे ना पैसा वैसा हरदम माँग्यो, मामी से, नानी से, सबसे माँग लियो। हरदम बिस्कुट, नमकीन, कुल चीज जौन घरे माँगत हो, वही माँग माँग कुल चीज खायो। ठीक है मम्मी, हम खाना नाहीं खाब, मामी से हरदम बिस्कुट माँग के खाब। जब आवे लाग्यो तो मामी से कहि दियो, हमें कुरकुरे खरीद के दे दियो, मामी चिप्स खरीद के दे दियो, तौने घरे खरीदे के ना पड़े, पैसा कुल बचा रहे। हम रोज नानी से 5-5 रुपया माँग के कुरकुरे खरीद के खाब। वही तहूँ माँग लिहे नानी से 5 रुपया रोज। हम नानी से नाहीं माँगब, हम मामी से माँगब। हे मम्मी, हमार नौका जिंसिया धरे है? नवा कपड़ा नाहीं एको लइके आए हन, तौने पुरान पुरान पहिरो तो मामी उहे दिया के खरीद दिए कुल मारे कुल्ले। हे मम्मी, रंगा लइके आए है होलिया खेले खत्ती? मामा के यहाँ होलिया नाहीं खेला जाई? आज से रंग लइके चलब, वही मामी खरीद के धरे रहिहैं, वहीं से खेला जाई हमरे सब। होलिया के दिना काव बनी मम्मी मामा के घरा? काव बनी, गोझिया गुलगुला बनी होली के, और काव बनी? तब तो हम बहुत खाबे, हरदम माँगब मामी से गोझिया गुलगुला। हम तो गुलगुला नाहीं खाब, खाली गोझिया माँग माँग खाब मामी से। और एक बात बताई, भुलायो ना दोनों जने, जब आवे लाग्यो घरे तो कहि दियो मामी से कि हमें गोझिया गुलगुला दे दियो मामी, घरे लइ जाए खरती। ठीक है मम्मी, हम माँग लेब मामी से। अबे केतना दूर चले के पड़ी मम्मी? अबे मामा के घरा दूर है? नाहीं रे पतरका, वह देख मामा के घरा देखात है, वह दिया पक्का जौन बना है। हाँ, वह घरा तो हुआ, कोयली देखो चिन्हत ही घरा। हाँ मम्मी, हमहू देखे, वह बड़की मामी कोयर चलावत ही भैंसिया का है। हाँ चलो हाली हाली पहुँच जात हो अब, अब बतुआओ ना ढेर। जौन कुल बताए ना हम, कहो ना कि मम्मी हमार बताए रही। नाहीं कहब मम्मी हम, हमहू नाहीं कहब मम्मी। मारे ना दौड़ो, नाहीं तो डंडा लइके आई तो काट के बहाई देब। तू बहुत मूड़ी झमकारती हो, दिन भर चलाई खियाई त हम, हमहीं मारे दौड़ती ही। नमस्ते मामी। मामी? ई कलुआ तो नाहीं हुआ मम्मी गोहराइस, हम मामी सुनेन है। और मामी के कही हम्मे, यह के मामी कहे वाला है? अरे दादा, ई देखो बहिनी, ये हरिया ताको झुअरा झंडी गेदहरी गेदहरा लइके कौन मेर फाट परिस। नमस्ते भौजी। खुश रहो, खुश रहो बहिनी। तू ही हुआ, हम कही कि हम्मे मामी गोहरावत है, तोहरे ही दोनों जने रहो बाबू बहिनी। आओ, आओ हमार बच्चा, आओ बैठो, पानी वानी पियो। आओ बहिनी, तू आओ बैठो। होली नकचान है, मामा घरे तो ही चाही त्योहार करे। एक बात बताई भैया बहिनी लोग, देख के तो देहिया सुखाई गवा। अबही गई है, 15 दिन नाहीं बिता, फिर आके पहुँच गई। लेकिन अब काव कही, मुँह पे कहे के परत है। ए मामी, निक्की मामी कहाँ गई? अरे कौन निक्की मामी हुए? ये तो हुए रे निक्की मामी, कपड़ा लत्ता नहीं दियत ही कुल चीज। नाहीं मम्मी, ये निक्की मामी नाहीं हुए, ये तो मोटका है। हऊ जौन पतरकी मामी रही गोरहरकी। जाओ जाओ, अब वही निक्की मामी से अपने कुल चीज मांग्यो, अब हमसे मांग्यो ना, हम तो नाहीं नीक हैं। काव कही अपने लड़कन कहिया, कह रहे मामी के तारीफ करियो, उनके बुराई ना कियो। अब देखो, लहंगा मंगवे रहे, लहंगा नाहीं पाइब लागत है हम। अरे नाहीं भौजी, ऐसा कौनो बात नाहीं है, मने तोहरे इतना सुंदर घर में किया बाटे, इतना सुंदर तू है, लड़िका है जान नाहीं पावत है, काव कहे के चाही, काव नाहीं कहे के चाही। बताओ भैया बाबू लोग, बनवारी तो कहते रहे कि मोट मोट हो, कत्थू लायक नाहीं हो, हे एत्ते तेत्ते लड़के हमें कहत है, देखो, ई लायक हैं हम, भला हम सुंदर नाहीं लागित है। ए मामी, नानी कहाँ ही? नानी नाहीं देखाती ही। हाँ भौजी, माई नाहीं देखाती ही, कहाँ है? सुनते भर हम पहुँच जात रही कि हमार बिटिया नतिया नतिनिया कुल आई। अरे बहिनी, चाउर धोए रहन फरा बनावे खरती, हम कहन होलियो नकचात है, लाओ बनाई लिए, नाहीं तो फिर बनवही के नाहीं रही। तो वह अम्मा गई रही जाता वाता धोवे। चलो अब तुहूँ आई गई, हमहूँ तुहूँ चलो चौरा पीस लियो, अम्मा से कह दी कि रहाई दिए। का बताई भैया बहिनी लोग, जी लुकवाए के नैहरे चली आयन, तो पहुँचते ही सुन पड़त है कि चलो चाउर पीसो। हम तो सोचन कि चली नैहरे आराम से खाली खाब घूमब। होली नकचात नंद लोग आई हैं, तो उन्हें सबका बनावे परी, मेर मेर के खियावे परी। तो ऐसे ठीक नैहर में चली जाई, हम बना बनावा पाइब खाब। तो हमें लागत है अपने बना के खाए के परी। चलो बहिनी, चलो पानी वानी पी लियो, चलो चौरा पिसाई लियो, सौकेरे बनाई लियो फरा वरा। अब पुरनिया मनई अम्मा का काव परेशान करी, अब तू ना होती तो अम्मो करवती। ललकी दखिनहिया तो अगवे निकर गई होली करे नैहरे। ई का भौजी, मझिलकी भौजी, छोटकी भौजी नाहीं है का? हाँ बहिनी, दोनों मिली नैहरे गई होली करे। हम तो जनते नाहीं रहन कि हई नाहीं दोनों जनी, नाहीं तो आए ना होइत हम। आओ बहिनी, आओ, झोरा वोरा धरो। ए अम्मा, अम्मा, रहा दियो जतवा धोवे का, अब्बे हम आई तो धोई तो है। हे देखो बहिनी आए हैं।